दइ दीन तो है। 1 किलो आलू दीन या तू। 10 किलो देहे ही। 10 किलो नहीं है आलू। चुप रहते, तू तो गजब बाटे। और अरे, अलुइया बेच दे का तै? हाँ, बेच तो दीन। कथा बारे? केथा बारे, अमावस के पैसा नहीं रहा, केथा बिना? पैसा नहीं रहा, एका लगावे बिना ले आ रहे हैं। हाँ, तो कहे तो जा, जहाँ कमान धमान हो लेके आवा, तो तू कहे हइये नहीं ना, केउ देता ही ना यहाँ। हाँ, तो जौन हम खरीद लावब, तू ओका फिर बेचे रहबू अब? अच्छा, तो बोले जिन, आजे अमावस जगाओ, हम बता देते। का जगाबू अमावस? उल्टा सुल्टा काम करबू, बताबू कि हम तोहार अमावस जगा दे। ले हो, तू लेके जाए, का इसे भूखा दिया। जा, तू लेके अपन तू कढ़ाई कर। अब की खाओ खूब आलू। लगौबे न करब, जा। जिन नहीं लगौते, खरीद के लौबे तो खाबे आराम से। खरीदबे न करब आलू ये। चाहे खरीदा, चाहे जिन खरीदा, मुड़ा तमतिया जिन। तमतिया जिन, जा हमू। चला जा सीधे रहे भाई, ठीक ना होए, बता दे। बेच नहीं पाई कथा बड़े जल्दी हो। बेच लेबै करब। जब लौबे न बहरे से, तो घर में कहाँ मिले? बनिया आ रहा, हम बेच ली। बेच लू तो खाओ, खाओ। चला जा, चला जा। का चालू तो खात हूँ ना, खाओ अच्छी। जात है कि नहीं? जात है कि नहीं? का वाई करता है? काई लागी है, छोड़ावत है, तोका देखात ना है? अरे देखात है, तो ऐसे घर पोता जाती, बरस आटा है, तोका नहीं देखात है। तो केधर से कहिए छोड़ाई जात है? अरे लोहे बरस आवत है। कहाँ बा? कहाँ बा? जब लउबे घर में धरबे तब रहे कि अपने रहे? लाई तो तू हेरवा डावत है, हम तो यही छोड़ा ले बक्की। ए, हाँ। तोहका कहा तो सुधर जा। का सुधर जाई, साफ न करी अरे रे? नहीं, एक झाप मारम ना तो अमावस तोहार जाग जाए, आ जाए। अमावस का जाग जाए, साफ सफाई करी तबो नहीं ठीक है, न करी तबो नहीं ठीक है। पहले जाके माटी लावा। कहाँ से? अरे वही जौन घरा गिरा है, माटी लेके आवा, हुआँ अंदर लीपा पोता पहले। चला, जाए इधर आ जी। हाँ, इधर रखा। माटी लेके आवा, अंदर लीपा पहले। बहरे का ई छोड़ावत हा। ये भौकिया ले ली? हाँ, ले ले, जा। ये ले? हाँ, जा। एमे? एमे? और के में, जा, जा। एमे होइए? हाँ, होइए। करते रहे, जाते रहे, एक घंटा कहानी करा दिया। ए, वह देखा, सब खोद लइ जात है मटिया। अरे, के खोद लइ जात है? अब वह देखा, सब खोद लइ जात है। हाँ। हम उनका चुराए लाए सी कहलुओ अपने ना रहन है, एका झाड़ के धइ ले। देखे ना है ना, और उठी लावा, अपने कहती तो गांजिन ले ही लावा, उनहु कहती जाई गांज लाई खोद के मटिया। का ले आई? अरे कुछ दे, तसला उसला जाई खोद लाई मटिया, सब खोद लइ जात है ना। बड़वार तसला लाई? हाँ, बड़वार ले आवा, बड़वार, बड़वार। ये हपाते रहा दे। कहत ही? हाँ। ई ढेलवा जौन है ना, हुआं बहुत चूर चूर गया है, ओकर लायक एका ऊँच कइ लेत ही। हाँ, जा, चला ले आवा। हाँ, और सुना, उनका देखत रहू, नहीं बहुत लड़त हीन। ठीक है, देखत रहो। अगर मान ला हम हारे लागब तो आऊ। ठीक है, ठीक है। जय राम भैया। जय राम, जय राम। का हो, का हाल यह है? ये माटी देवना के लग जाते घरे। हाँ। लगावे के है घरे में। अरे यार, दिन भर खटत रही थे। तो कहत यहाँ जा माटी तू ले आवा, नहीं तो आ भाई अमावस जाग जे। तो लग जा तू मटिया बा। मतलब ई बतावा का कमवा कम कीन जात जौन अमावस जाग जे हमार तो है। अरे यार, मेहनत का। हाँ तो यार ठीक है भाई, झेला जैसे बा। चला चलते हैं यहाँ भगवान। जा। अरे, सिकौलुआ का होइ गया हमार? इतनी देर से भरत ही, के लइ गवा सिकौलुआ? खत्म। जाई पता करी, पहले तो इतनी देर से भरे, का जानी के लइके चला गवा हमार। जात ही पता करे। तीन। ए, जौन हम भरत रहे मटिया, तू ले आओ का सब, तू सिकौलुआ उठाई के? आय भैया, हम कथा बरे ले आओ? तो का होई गयो हम भरत रहे तो? अबे हमका पता रहे का होई गयो? आय फरुहा, उ का कहत है, सिकौलुआ बिलला आया का तू? इतना मेहनत से बिने रहे हैं। माटी भरत रहे हैं, हम कही तू उठाए लाऊ पीछे से, हम देखे नहीं के लइ गवा। ये करबे हरवा डाए के मतलब। हम कहे भर लेई तो लेके जाई, और हम घूम के देखत है तो सिकहुले गायब है। एक गोली सबेरवे खाई लेत है का? नहीं। तो फिर? तो फिर का, गोली नहीं खाई हम। अखिया खुलती न रही होए, बंद हो जात रही होए। बिना खुले न भरत रहे मटिया। आ अखिया मून के भरत रहे, तब के उठाए लइ गयो भला? का जनी के लइ गयो, तुहन का हम जाने, तुहन ले। चला जा रहे, ठीक न होए, बता देते ही, फालतू बोलबे तो। के लइ गयो फिर? तू सिकहुला हेर के ले आवा, बस हम कुछ नहीं जानी। सिकहुला हेर के लावा। हेर के लेके आ, तब घरे आ नहीं, बोझ के हाथ। जाई देखी भइया, सिकहुलवा का जानी कहाँ बिललाए दिहन, नहीं फरूहा हेरवा डई हैं, इनके कौनो बैलुए नहीं है। अरे, के हियाँ आए गा रहा कि वैसे सिकहुलवा हेराई गया? आए रहे ना। के? नहीं, पड़ोसिन के। इहे करबे कर गया। उनका लख ना पाया है। हम कहेन हम जाते हैं, कहे जा, चला गए हैं। कहो ए, हियाँ आवा। का बा? हमार सिकहुलवा उठाए लावत गया का तू सभी? आय के सिकहुला? अरे तोरा जेठनिया के बेटौना तो गा रहन, सबेरवा खोदत रहन तब सिकहुलवा उठा ले आए। ओ सबेरेन कोचिंग चला गए ने। अरे चुप रह तू, झूठो बोलबू का है अब? यही दिन मिले है फरुआ, उही में खुजुर खुजुर का जनी का करत रहती, हमार जेठौत लागे हम खुदे अंदर होई जाई थे। अरे तू अंदर हो, तू तोरे जेठनिया के बेटौना कहत ही ले आए। तू सबेरे ना आज उठा, 6 बजे चला गवा। अच्छा, तू पाँच हाथ पहिले न बता देबू, हम खुद अपने घरे से देखत रहे, कोयर मिलवत रहे, गरहन बतलात रहे। अच्छा, देखा, अमावस के दिन हियाँ कचर कचर करे जिन आवा। गया। ठीक है नहीं? अबे चली आओ। अबे हम खराबा वही। हाँ, हम तो आज सिकहुला रखावत बैठी यही की। तोहका ना कहते, तोरे घर में लाए हो, दई दे, एकर कहत है। हमरे ना आया है भैया, कहाँ से दई दे? तो अब की ना, देखा जी, हम कान पकड़ के ऐंठियो देबी है, जान लो। हाँ, ऐंठ दिहू, जब लाए होइहैं तब तो ऐंठ देबू। लाए हम बड़ी नहीं, आया। दूसर केहू ना लाओ, नहीं लाए, हाँ, हाँ, समझो? कचर कचर ढेर के हियाँ करा जी।